चांदी की साइकिल, सोने की सीट, आओ चले डार्लिंग तोहरे नैहर। आय, इतना तू खुश काहे हयो हो? इतना खुश कैसे तू हयो? भैया लोग, मेहरारू के सामने मुँह लटकाए रहो तो जान लियो ठीक है बा, लेकिन जैसे खुश भयो तैसे उनके मन में जौन बा शंका पैदा हुई जाई कि जरूर कौनो बात बा। देखते हो कि इनके मारे हम कौनो गनवन गाई। हे देखा। भैया बाबू लोग से तू बाद में बतवाया, पहिले जवन हम पूछन है तू ओका बताओ। अरे बड़की अम्मा, हमरो सुन लो, हम गटैया कब तक टेढ़ करे रहबे? बड़के बप्पा कहा दिन कि मुड़वा सीधा ना करो, तोहर मुड़वा हमरे मुँह में लागत है। तोहरे सब जो चाहत हो कि नीके नीके पहुँच जाई, तो जैसे हम कहित है वैसे जौन बटे करो, जाने कि नाई? मने बताओ, देखा, जैसे अपना मोट के हई, वैसे बड़क के कटहरवो लिहे हई, और पौती तो औरो लाद लेती। मने बताओ हाल, मने हम इतना सिंगल पसली मनई, और कहाँ लड़बड़ाई जाई, कहाँ गिर जाई, कोनो भरोसा है? नाई, नाई, वैसे तू आज तक शाम तूल नाई पहुँचे हयो। कहूँ ना कहूँ जरूर एक दुई दफा पटके हयो। देखो भाई, हम कोशिश करित है कि जौन बा पहुँचा करी, और तोहरे मन में गूंजत होई कि हम काहे खुश हई। देखो यार, तोहरे नैहरे जात हई, चलब तोहरे मम्मी से भेटाब, कितनी अच्छी हई, चलब गोड़ धई के उनसे आशीर्वाद लेब। और बताओ, वहाँ ई खुशी की बात नाई है? हाँ तो ठीक बाटे, खाली अम्मा के गोड़ धई के आशीर्वाद लई लिहो। झिनकुआ के मौसी वौसी केहू आवत नाई बाटे, तुहे बहुत खुश होए के जरूरत नाई बा। हो देखा, तू पहिले नाई बताए पावत रहू, हम तो जानत रहन, हम तो सोचे रहन नाग पंचमी और रक्षाबंधन हुए, सब इकट्ठा हुइहैं, घर भर से मुलाकात हुई जाई। ई कौन बात हो यार? का भे, तू तो बड़ा खुश रहे हो, तनिक भरे मूड़े पहाड़ टूट गए, टूट गए, बिला गे तहार दुनिया। हाँ, रार मलिया, रार मलिया। हे, हे, तोका बड़ा खुशी मिल गया। कमीना कहीं के, लाग रही है हमरे जौन बा ग्रह नक्षत्र में, जब्बे कहूँ जाब अटक जइहैं, हमहूँ चलब, हमहूँ चलब। और ऊपर से हमार देखो जौन बाटे दुनिया बिलात बा, और यन्हे ससुर के मजा आवत बा। अच्छा हे लड़कवा के ना कोसो, जाने कि नाई, बड़ा तू लाख हो, बड़ा समझदार हयो। बड़कऊ बनत हयो। मने पहिले सोच लिए होतू, का बोले के बा, ही हूँ का होत है। मने मारे गुस्सा के बोली नाई निकरत है। नहीं, नहीं, अपना हकलात हो तब तो नहीं। तनी भर उ वही के बोल देन तो तोहरे बड़ा मजा आवत है। अरे यार, बैठाई लिया, मूड़ अब कटहर धरे है, एकदम गहुरात है। अम्मा हमरा फोन करे रही कि बच्ची तोहरे कटहर फरा बा, बड़ा बड़ा पाक पाक लेहे आयु। हम कहन लाओ लेहे चली, तब तो तू जर गयो। अगर वहाँ से तू बोरा भर के सामान लेके अइबो तो तुम्हें कुछ नहीं असर पड़ी। अगर यहाँ से लहसुन लेके चले गए, प्याज लेके चले गए, कटहर लेके चले गए, तो तहार करेज फाट जाता है। अरे बड़की अम्मा, तू ना बैठो, ये हम बैठ के अघाई थे, तब से मुड़िया लटकाए है नीचे। देखो, ऐसन है, चौराहा तक पैदल पैदल चलो, जाने हो? चौराहे पे बड़ी भीड़ होत है और संभाल ना पाई तो अच्छी बात नाई है। और तू तो एक ठू जौन बा ग्रह नक्षत्र लई लेत हू, ई तो सार जौन बा पैदल चली नाई। यका तो साइकिलिया मजा आवत है, वतना दूर चलो और अब्बे साइकिलिया बैठाई लेब, जानी कि नाई? और तू कहत हियो कि वहाँ से दुनिया भर के सामान लावत है, तो देखा भाई, हम्मे दुनिया भर के सामान नाई चाही, जानी कि नाई? खाली जौन बा टमाटर दे दी है एक आध किलो। टमाटर? दादा घर दुआर तिहाँ दे दे, चला हम टमाटर मांगे। अरे यार, हम तो हल्लुक के मारे कहे रहन, बोरा ओरा रही नाई, बहुत औकात हुई तो 1-2 किलो टमाटर दे दी है, झोरा ओरा में रख लियब, साइकिलियो हल्लुक रही। का चाही? तोरे पापा हइन? पापा के नाई बेचब। मने जौन मिली है, हम्मे कमीने मिली है का? अरे तोर पापा पहचान परिचित के हुए, हम्मे जानत हिन, पहचानत हिन। हम्मे तोहरे पापा के नाई खरीदे के है, जाने कि नाई? नाई, अब हमार पापा दुकान में नाई बैठतीन, उनके कमीना दोस्त आवत हिन और उधार सामान लेके चला जात हिन। अरे सारे, हम्मे नगद लियक है, यह नाते कि जानत पहचानत हिन, रेटवा ठीक लगाए लेई हैं। अरे तू रेटवा ना जानत होबा, बढ़ाए के ले लेबा। अरे वो तो ज्यादा बढ़ा के ले लेतीन, हम छोट है तो छोट लीते खाली। कलुआ, लड़कवा के देख रे, कितना चाप्टर है एकरा अंदर। अरे दुकान चलावे के हर एक गुण है एकरे पास, देखो लइहे हाल। अरे बड़की अम्मा चुप रहो, दो चार बात और बोले ना तब न पकड़ के कूट दी। अब कूट के चल दिया जा। अरे नाही रे, यहाँ झगड़ा करे थोड़े ना निकला गवा जा है। सामान लेके चला जाए अपना रास्ता। अरे बनवारी भैया, बहुत दिन बाद देखाई पड़्यो। आप आयो बहार आई। राम राम भइया। हे, जो, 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 चाय पानी लइके आओ। पापा, अबहिन ये कुछ खरीदे नाई हइन। अच्छा ठीक बा, तै जो, और जब बुलाइब तब आए तै। अरे भइया, बाप बेटवा में बड़ा खुसुर पुसुर होत बाटे, का बात बा? अरे बनवारी भइया, इहे कहत रहन कि खाली चहिया भर ना लइके आए, चहिया के सथवा अउरो कुछ लेते आए। हमरे बनवारी भइया आहिन। अरे हाँ यार, जल्दी समनवा दियो हम्मे, हम्मे बहुत दूर जाए के बा। अरे हाँ बनवारी भइया, जल्दी जल्दी पसंद करो, कुल तोहरे होबे करे। जउन पसंद में आओ ओका खरीद लियो, रुपया पैसा काहे चिंता करत हो? यह मनइवा के कहूँ देखन है हम, कहूँ देखे रहन हम। भइया, अइसन है, जउन सस्त वाली राखी हुए, उहे देखाइ दियो। देखे में भड़काऊ लागे, लेकिन उ रहे सस्त, उहे वाला देखायो। कलुआ, यह मनइवा के हम कहूँ देखे रहन। अरे भौजी, तुहे तो देखबे न किहन। पा लागी भौजी। खुश रहो भइया, खुश रहो। इहे हम तबहिने से सोचत है कि हम भइया कहूँ देखे रहन, कहूँ देखे रहन। पहिले सब्जी उब्जी दुकान लगात रहो नहीं भइया, बजारी बजारी? हाँ भौजी, पहिले सब्जी के दुकान लगौते रहन। तो भौजी, आइ गे जौन बा रक्षाबंधन, तो जौन बाटे रक्षाबंधन के दुकान कइ लिहन। तो सीजन के सीजन जौन आइ जात है, पटाखा देखो जौन बा दीपावली का आइ जात है त्योहार, तो पटाखा उटाखा बेच लीत है। और यार देखो रक्षाबंधन आइ गए, तो रक्षाबंधन के दुकान जौन बा खोल दिहन, रक्षाबंधन बेच दीत है। हाँ भौजी, दुई पैसा जौन बा कमाए के रहत है, तो कौनो न कौनो धंधा कइ लीत है। हाँ भइया, वो तो याद है। वो जब करेला उरेला बेचत रहे हो, तो हमरा तीन जनी गए रहन खरीदे, याद है? हाँ, हाँ भौजी, हम ओका कैसे भुलाए सकित है? हाँ, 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 मारे रहू जौन बाटे, तो दुइ तीन दिन हरदी दूध पिए रहन। का हो, तू मार गए रहो जौन बाटे, बहुत खुश होई के बतावत हो। लागत बा जैसे आशीर्वाद पाए रहे हो। बनवारी भइया, मार तो थोर गए रहन, लेकिन जौन बा, हरदी दूध जौन बाटे, बहुत दिन तक पिए रहन। जनते हो बनवारी भइया, लड़कन उड़कन के नाते जौन बाटे, दूध कहाँ मिले पिए के जौन बाटे, वही बहाना जौन बा, 15 दिन तक जौन बा, दूध पिए रहन। अरे भइया, ला फिर तू खून दिया। अरे नाई भौजी, अबहिन सीजन चलत बा, अबहिन दुकानी पे बैठे के बा। सीजन उतर जाए दो भौजी, और तुहे हम बुलाए लेब जौन बा सनेस दई के, जानी कि नाई? बड़ी देर होई गए, तोहार चहिया आए नाई हो। अरे काव चाही जौन बाटे, तभी तोहरे से पसंद करो, और चहिया उ बनवावत हुई, स्पेशल चाय बनवावत हुई। हे झिनकुआ बप्पा हे, नीक नीक बिच्छो महंगा महंगा। अरे भाभी, अभी जो है नया नया सामान आया है, सब बाहर का सामान है, इम्पोर्टेड चीज है सब। नाही, नाही, बहुत फैशनेबल नाही चाही। एक ठो धागा होए के चाही और दुई ठो गुरिया होए, उहे जौन बाटे सच्चा रक्षाबंधन होए। तू का का खरीदे आए बाटे हो? धागा लेके घरे दुई ठो गुरिया डाल लेते, ले जाके बांध देते। हाँ, नहीं तो यहाँ रक्षाबंधन खरीदे। अरे यार, रक्षाबंधन तो रक्षाबंधन होत है। तू तो ऊ मेर करत हो कि जैसे बैलवन के जौन पे गुरिया उरिया जौन पे फुफुलरा उलरा पहिनाए जात है। जब रक्षाबंधन आवे, कौनो त्योहार आवत है, लेके जाए तो तुम्हें कुल ढेर ढेर चाही। ठीक है, रुपया पैसा चाही, सामान चाही। और जब लेके जाए को तो बांधे ना, बस तुम्हें सारा सारा धागा ले लेती है। जौन तोहार मन कहे तौन तू ले ले, हमरे गुस्सा लागी तो हम चाहबे नहीं करब, हाँ। अरे यार, तुहें के समझावे? मैनेजमेंट तुहें का पता बा? Minimum input, maximum output. सस्ता वाला खरीदो और कम से कम 100 रुपया दीहे, तो ई मालूम चली कि जौन बा 10 गुना आए, समझियो कि नाई? बहुत सही बड़के बप्पा। अब टाइम केतना दिया मामा? लागे कि राखी हुआ बस। हे तेरा ठऊ, अब्बे ये कटहरवा पटक दे तोरे मुड़वा में, मर जाबो बस। अच्छा लाओ भइया, वही झोप्पा में से दे दो जौन बाटे, लाओ भइया। हाँ भइया, ई तो देखायो जौन बा बड़ा बढ़िया रक्षाबंधन। हाँ, ई तो कुछ ठीक है, ये ले लियो। हाँ, तो यह ले लो, बड़ी देर हुई बा, और चलो चला जाए। अरे ठीक है बनवारी भइया, चहिया पी लो तब जाओ, चहिया पी लो तब जाओ। नाही हो, देर होत है, अब फिर जौन बा कहियो आइब तो चाय ओय पी उठी, कोनो बात नाही बा। अरे कहाँ रह गए रे, चहिया लावत रह गए? हाँ पापा, आवत हई। मने तोसे कहे रहन जौन बा, ते चहियो नाई लाए। मने बनवारी भइया अगोर के चला गइन, हैं? अरे पापा, अब का चाय पियाई, अब तो बिक गए बाटे। हाँ, हाँ, ते नाव रोशन करबे। हाँ, हाँ।